कहा हलवाइयन के बिटिया, यहाँ बैठी है कि गिलासा भर के चाय पियत हो, अब की तोह सबके नैहरवा से खिचड़ी उचड़ी ना आए का? हमरे नैहरवा के है बूढ़ा, भैया हियाँ रहते नहीं, वो सऊदिया रहत हैं, और अम्मा बाबू हैं तो कहाँ से लाए पइहैं? बाबू हमरे जानते हैं बूढ़ पुरनिया हैं, एक तो इतना ठंडी हुआ, घाम बतास हुआ तो कहबो करी चलो औते, मारे ठंडी हुआ तो ठंडी में इतना कहाँ आए पइहैं इतनी दूर? तोहरे मान लिया भैया नहीं है हियाँ, तोहरे बाबू ना आए पइहैं बूढ़ पुरनिया, आ तोहरे दू जनी हलवाइयन के बिटिया, ललका झिनका, तोहरे हियाँ से का भय? असलिए तुमका बूढ़ा बताए तो तोहरे समझ में नहीं आवत है का? कही तो हमरे यहाँ नैहरे से खिचड़ी उचड़ी नहीं आवत, छाजत नहीं है ना, तो हमरे अम्मा बाबू देते नहीं खिचड़ी, हमरे नैहरे से आए वाए ना खिचड़ी। दलिद्रवन के अटबे ना करी तब का दिया है? तो यह कही दिया अपन कि छाजत नहीं है हमरे खिया। दलिद्रवन के कुछ अटत है आज तक का? अटा है कौनो चीजिया, कौनो त्योहारे? तोहरे कौनो त्योहारे तो नहीं आवत है कौनो चीजिया, तो कुल त्योहारन का तो छजबे नहीं करत है। अब ऊ का तुम चाहे जौन समझा बूढ़ा, हमरे यहाँ नहीं छाजत है तो नहीं छाजत है, बस वही नाता नहीं आवत है, और ना आवत है ना आए। जब महतारिन बाप नाई रहि गे बूढ़ा तो नैहरवे नाई रहि गा, तो केस खिचड़ी खिचराए? अरे हलवाइयन के बिटिया देखत हो, देखत हम अपने बिटियन का केतना खिचड़ी उचड़ी कुल त्योहारन का केतना सर सामान दीत है। तोहरे सबके नैहरे से बहाना चाही बनावे तोहरे सबका। केहू के अम्मा बाबू बुढ़ाई गए नाई आए पइहैं, तो केहू के जौन है नैहरवा में छजबे नाई करत है, तो केहू के महतारी बाप नाई रहि गए तब खिचड़ी ना आए पाए, अब भाई भौजाई ना लाए पइहैं। का बताई बहिनी, आज हमरे बाबू तनका ठीक ठाक होते तो लइके चला आवते, कहि दे खिचड़िया लिहे आओ, दई जाओ, कम से कम बूढ़ा का ताना बोली तो ना सुने के मिलत। बहिनी, बहुत बूढ़ा हमरे ताना बोली मारत है त्योहार के, जो कुछ नहीं आवत है नैहरे से तब। जानी थे बहिनी, इतना नैहर हमार जोरदार नाई है, नाई लाए पइहैं त्योहार के। अब तनिका मनका लइके आवत, वहू ताई बूढ़ा ताना बोली मरिहैं। यही नाता बहिनी हम कहि दे कि हमरे नैहरवा छजबे नाई करत है। अपने महतारी से मना कइ दिया ना, कौनो चीज त्योहार के पठायो ना तनिका मनका। नहीं जानत हो सास नंद देवरान जेठान के बीच में बहिनी केतना ताना बोली सुने के मिलत है। यही नाता हम कहि दी हरदइया कि हमरे नैहरवा नाई छाजत, नाई आवत यही नारे। का बताई बहिनी, ताना बोली तो बूढ़ा सुनहिन के मिले। का कही अब, देखत तो है कौन मेर बूढ़ा बोला, जब महतारी बाप नाई रहि गे बहिनी, तो भाई भौजाई से कहे कौनो फायदा को थोड़ा हो। जानी थे जब वो सब नाई लेके आई हैं, कहियो बहिनी हालो चाल नाई पूछत हैं जिए मरे पे, तब कैसे हमसे सबसे कह दी कि त्योहार का खिचड़ी उचड़ी दई जाओ, अपन त्योहारी दई जाओ, नहीं बूढ़ा ताना बोली मरिहैं। जाई बहिनी, ई बढ़िया मौका है, अपने तरफ से इंतजाम कर ले, कहे हमरे नैहरे से कुछ आवे वाला नाई है। और इनका सबका तरफ से बूढ़ा मार सुनाए हैं, ताना बोली मारे हैं। अब जानी जाई तो हमहू ताना बोली मारे, तो हम अपने से इंतजाम कर दी ताकि बुढ़ियावा खुश होइ जाए। अरे मोटकना, हलवाइयन के बिटिया, काहे मुँह बंद कर लियती गयू? काहे कुछ बोलतू नहीं अब? वस तो बहुत तू सब जनी बोलत हो, जब नैहरे के बात आ जाई, कौनो चीजिया कहि दिया तो बहुत जल्दी चुपाई मार लिया हो तू सब जनी। अरे हे भगवान, आज काहे हमरे साथे यह मेर करे ददई? एक तो घर परिवार यह मेर मिल गा, और ऊके बदिया तू हमरे महतारी बाप का उठाए लिहो पहलेन। अरे भगवान, आज हमार महतारी बाप जिंदा होते, तो कम से कम त्योहारी लौते आपन, तो बुढ़िया ताना बोली तो न मारत। अरे हलवाइयन के बिटिया भतार काटी, केस नखड़ा बनावत हैं? देखो केस नखड़ा बनाइस मोटकनी, मने हमरे बोले ये जौन है गिरी गई हैं। अरे भतार काटो होरी, दलिद्दरवन के बिटिया। हे सासू अम्मा, देखा हमरे हियाँ से खिचड़ी आए है। वह देखो, एक बोरिया में चाउर है, एक बोरिया में उर्द उर्द, अब अपन कुल तेल मसाला है। आ या देखा अम्मा हमरे पठाई है लहंगा, पठाई है कि हमरे ताई चूड़ी आ जौन है, कमर करधन दिही है। यह देखा बहिनी, जिकरे हियाँ से उम्मीदे नहीं रहा है कि आए, हम तो सोचबो नहीं भय रहे सपने में कि इनके हियाँ से खिचड़ी उचड़ी त्योहारी आए, तउन सबसे ढेर इनके हियाँ से आवा है। देखती हो बहिनी होरी सब जनी। देख लियो, देख लियो सासू अम्मा, नीक के देख लियो, करधन उरधन देख लियो, कितना बढ़िया के दिहिन है हमरे अम्मा। आ जौन हवे लहंगवा देखो कितना सुंदर दिहिन। ये मेर लहंगवा तो जल्दी को ब्याहे वाहे में नहीं पावत है अपने, जौन मेर अम्मा हमरे खरीद के दिहिन है। देख लियो, देख लियो तुहू दलिद्रन के बिटिया, हलवाइयन के बिटिया, जिकरे नैहरवा से कौनो उम्मीद नहीं रहा कि कौनो चीज आए, तौन देखो कितना सामान पठाई दिहिन खिचड़ी का। जैसे हम अपने बिटियन खिया दियत है, वैसे इनके नैहरवा से आए है। अब तोहरे सबके नैहरवा में कुल उड़निया फूंके पड़ी जात हर त्योहारी का। देख लिया जा तू तीनों जनी जेठानी होरी, देख लिया हमरे नैहरवा से का का आवा है, कितना नीक नीक चीज हमरे अम्मा दिहिन है। देखो कमर करधनिया देख लिया कितनी सुंदर के दिहिन अम्मा हमरे, बड़ी के बढ़िया बनवाए हैं गरू के। देख लिया जा तू सब जनी देख लियो। देखा था बहिनी हमरे छोटके देवरनिया कैसे बोली बोलती हैं, देखावती हैं सर सामान। बहिनी नैहरवा से का जनी कब के आए, निके दई के चला गए, पता ही ना चला। आ लइका आई हैं, देखावत हैं बूढ़ा का। ए हे बड़की मम्मी, चला बाहर देखा, चला को आवा, हम चीन्हित नहीं है, तुमका पूछत रहा है। को आइ गए कलवा, पहचाने नहीं, पूछे रहा कि को आवा, तुम कहाँ से आवत हो? ए बड़की मम्मी, चला बड़ा सर सामान लिया, हम कुछ पूछन उछन नहीं, हम जल्दी दौड़ के आए, तुमका ढल्लो बताई दी जाए के। ए बड़काई जीजी, चला देखा, चला कहूँ भैया तो नहीं आइ गे तुम्हरे। का भे बहिनी, काहे इतना उदास है, काहे रोवती है? बूढ़ा तोरे कुछ कही है का? नाहीं भैया, ई तो खुशी का आंसू हुए। बूढ़ा अपने बिटिया खान एकदम राखत ही भैया, कब्बो कुछ नाहीं कहती। बूढ़ा हमरे बहुत नीक हई, कब्बो कौनो चीजिया खातिर डटती बोलती नाहीं भैया हमार। देखत ह बहिनी, मोटकी पतोहिया का हमरे बारे में केतना नीक नीक बतावत है। आ सुबेरे से बहिनी हमार तब से ताने बोली मारे हन अपने मोटकी पतोहिया का। हमार मोटकी पतोहिया एतना नीक है बहिनी, हम नाहीं जानत रहेन। अरे बड़कई जिज्जी, भैया का कहि दे बैठ हो जाए, पानी वानी दियो पिए का, कि ऐसे खड़ा रहिहैं? नाहीं बहिनी, बैठब ना, बहुत देर हुआ था। जैसे सऊदिया से आए ना, तैसे अम्मा कहन कि अबकी तोरे बहिनी के त्योहारी नहीं गए। हम कहन, लाओ धरो जल्दी से तैयारी करो कुल, लाओ लइके जाई, हम दे आई पहिले बहिनी के यहाँ, इमन कुल मा देर नहीं हुए के चाहिए। तो पहिले यहीं चला आएन है। अरे भैया, पानी वानी पी लियो, खाना वाना बन जाए, खाए पी लियो, तो जाओ अपन आराम से, काहे एतना अकतान हो? नाहीं बहिनी, परेशान न हुआ, फिर आइब कहियो, अब रहब एक आध महीना ले, तो आइब कहियो, फिर रहब आपन, तब रुकब दुइ चार रोज आपन, तब बढ़िया बनायु खवायु। अब अबहीं परेशान न हुआ, बड़की बहिन के यहाँ लइके जाए के त्योहारी। ठीक है भैया, लेकिन आयो जरूर। ई ना कहो कि बादी मा टाइम नहीं मिला, बच्ची नहीं आए पाएन। और जौन है भौजी का लिहा आयो सथमा, आपन वहू रहिहैं दुइ चार रोज, तनका घूम टहर लेहैं। ठीक है बच्ची, अउबै। अब बच्ची हो लियो, ई पाँच ठो साड़ी है, आपन चारों जनी देवरान जेठान तुम लइ लिहो, और बूढ़ा का दइ दिहु अपन एक ठो साड़ी यही मा से। और अटैची मा जौन है ई पायल है, बिछुआ है, आपन तुहें चारों जनी खातिर पायल बिछुआ है, और बूढ़ा खातिर पायल बिछुआ है, आपन जौन है ई सबका दइ दिहो कुल चीजिया। और कौनो चीजिया का ऊ ना करियो बच्ची। और यह मेकअप का सामान तोरे भौजी दिहिन है, कहिन बच्ची का छोटकी बहुत मेकअप वेकअप करब नीक लागत है, लिहे जाओ आपन दइ दिहो, कुल लगइहैं बढ़िया अच्छे अच्छे कंपनी का आए, ब्रांडेड का। देखत ह बहिनी होरी, हमरे मोटकी खिया से हमरे खातिर साड़ी आए बहिनी, और ललकी झिनकी खातिर आए है, और छोटको जनी खातिर आए है बहिनी, और छोटकी खिया देखो आए है सर सामान बहिनी, खुश होइ गएन। लेकिन जौन है ना हमरे खातिर कुछ दिहिन, और ना इन्हें सबके खातिर कौनो चीजिया दिहे रही हैं। और मोटकी खिया से हमरे देखो बहिनी कुल चीजिया आए, सबके खातिर पठाए हैं। अरे हमार भैया तुम आवत हो तो जान पात हमरे सबके नैहरवा से हमरे भाई आए गए हैं भैया। अरे बहिनी छोटकी, मेर काहे बोलत हो? जैसे हम इनके भायन, अपने बहिनी को, वैसे तुम्हरो भायन। का कहूँ तू सब जनी अलग हो का इनसे? तब हम चलित है बहिनी, आपन लियो कुल उधर उठाई लियो, जौन है फिर अउबै हम, परेशान ना होयो।